हे प्रभु, जना ही घरे बगले सरसई बोए बाटी, नाहीं त कहाँ जाए ठंडी पाला में। अब वहीं कुछ राहत मिला बाटे है। अरे ससुर, फिर तो गुड़गुड़ाई लाग, लागत है धोतिये में ना होइ जाए का। अरे। यही साल के नाई ठंडी ने कबहू नाई पड़ी है। जैसा सलिए बीता जात बाटे है, वैसा ठंडिया और बढ़ी चली जात बा है। अबकी तो एकदम जान ला हाथ गोड़ एकदम कपवाए देते, हड्डी हड्डी बाजत बाटे है। और हिम जान ला ठंडी में खाए के मनौ कहत है, गर्मी में मान ला कुछ खवाबो नाई करत, एक से एक आइटम खाए के मन कहत है। आज तो मना कहत बाटे है, जोन्हरी के रोटी बनवाई और बथुआ के साग और बथा के सरसों के साग मिलवाए के बनवाई फर्स्ट क्लास, वही खाई। दुल्हनी के बुलाई तब। अरे कहाँ गई ए दुल्हनिया? का जानी का इतना ठंडी है पलवा में, कितना ठंडी लाग बा। का हुआ है बुढ़ऊ, ठंडिया के तू चकरात हा? चकरात हा, लाली लिपस्टिक लगाई जवन है, कहाँ जात हू? कहाँ जात है? सऊदिया जात है, नहाए कुंभ मेला। कुंभ मेला नहाए जात है? चलबा? ठंडी पाला में जवन है, खाना साना नाहीं बनावे का है, चमकावत हू है। चमकावत, ये कुल देखा बुढ़ऊ बैठे बैठे, दुनिया के बुढ़ापा जाता है कुंभ मेला नहाए, ये बुढ़ऊ ई सड़त है ने, 100 दिने होए कि एक महीने होए कि नहाए। सोचत हू जवन जियत है, उहो मर जाई ना जाए के नहाए के, इतना पाला पानी रहत है। हाँ, तो ओकर देश भर के ठंडी के तू ही चापे बा, बुढ़ऊ। और को, अबकी ठंडी बहुत बिकट पड़त बाटे है, ठंडी हम कबहू ना देखे, इतना हमार उम्र बीत गई। कहता ना कि ठंडी में चल बस बा। उल्टा जिन बोला, सुन, जाना फर्स्ट क्लास जोन्हरी के रोटी बनाओ, बथुआ और सरसों के साग मिला के बनाओ फर्स्ट क्लास, फुनगी खोट के। कहता ना, वही में आलू के फुनगी, चना के, मटर, गेहूं, सरसों कुल मिला के देई। हाँ, हाँ, कुल मिला के बनाओ, आज वही खाए के मन कहत बाटे है, मोट मोट हफ्तोइये बनाओ। ठंडिया में हम बनाउब ना, हम बताई देता ही, जाके बनाई ले, पोई खाई ले अपन। का ठंडिया में, का करबो ठंडिया में? हमार हाथ खुदे थैली में से ना निकरत बाटे, इतना तेज ठंडी परत बाटे। बुढ़ऊ के जोन्हरी के रोटी खवास लाग बा, ठंडिया में एक एक आइटम चापत है ना। हमार जीव जड़ाई जात है एकदम, हमार जिगरे जर जात बा। अरे, जो चूल्हवा लगा बैठी रहबू, ऊपरी लकड़ी लगा के बैठी रहबू, हम तोका जड़ाए? जाता काहे तू ही नहीं बैठे रहा, देखा तब पता दे, हाथ गोड़ जाइए डोले ने वैसे बन जाए। हाथ गोड़ डोलावे के परत, मेहनत लागत, पानी में हाथ बोरे के परत है, हाथ पाला होइ जात हमार, देखत करिया होइ जात बुढ़ऊ बनवत बनवत। बकवास जिन करा, जाए के बनाए त कहत ही है। ना बनाऊ, रे जे लगवा बताई देत ही, जाए के अपन पोक बने खाए ले। जब देखे तब आइटम पे आइटम, कौने दिन जोन्हरे के रोटी साग, कौने दिन उथा बेसने के रोटी चापत हन, जए के रोटी, बजड़ा के रोटी, पता न केथा केथा के रोटी। तो भगवान ठंडिया में तो खवात है, गर्मी में कहाँ खवात है? गर्मी में ना ठुसता। वही भात बनाई देबू, भात खाए के सोवा। हम जाता हुए दाल और चावल बनाई दे बस। अब हाँ बनवाओ तो हाँ सकते दवाई हम कह देबे, जा बनावा। कवन दवाई करवा बुढ़ऊ? हाँ। बतावा। फर्स्ट क्लास जाके बनावा, कहते हुए जोन्हरी के रोटी जा। फर्स्ट क्लास ना, ओमे राखी लगाई के दे देब, खाई ली बा, खूब खाई के। हट जा, खाते बकवास जिन कर हमसे। ये वो देखो, बनाई के देता हूँ बुढ़ऊ, रोब देखावत है ना, तो चपवाई बुढ़ऊ। आजकल पतोह ना एकदम फैशन सी होई गई हैं, कौनो चीज जौने बनावे के जिन कहा, खाली वही भात डाल दे, दाल, बस चुप मार बैठी रहे, सीटी बाजे कुकर के, कुकर में पकाए देंगे, आधा पक्का आधा कच्चा दे देंगे, खाए ले। अरे मोरे बाप रे, इतना तेज ठंडी परत बाटे, सरसई खोटे के मनई नाई कहत। एक त पाला भा होए सरसई, ए टुढ़ऊ बैठे हन, हुकुम डोलावे कि जरे साग खोटे आओ, हमका जोन्हरी के रोटी बनाई के दे, साग बनाई के दे। हम इनका साग खोट के बनाई के पाथ के देई तब ठीक रहाई, चापाई बैठ के। और वह करे के परत होत ना त पता देत, कुल बुढ़ापा, बुढ़ई निकरि जात इनकर, जौन बोलत हैं टुकुर टुकुर। एक दिन ना बनाई के हमें खियाई देई, खाई लेई, बनाई के दे देई। ठंडी पाला में हाथ ही डोलाव मुश्किल भा बाटई। अब चलिए, चना के फुनगी, आलू के फुनगी, मटर के फुनगी खोट के कम बनाई के देई, चापई, जोन्हरी मकई के रोटी के साथे खाई ही। निछान नाई खाई सकते, दाल चावल नाई खाई सकते। अपने जड़ात हैं, हम नाई जड़ाते, हम जानवर ही जैसे। जाता ही देई थी। होए। का भौजी, सरसों उरसों कहाँ लेके जाता हो? उन्हीं बुढ़ऊ जौन बाटन तोहरा बाबू के जाता ही बने खियाई थे। बुढ़ऊ बाबू के? हाँ, जोन्हरी के रोटी खवासा है ना और साग खवासा है। अच्छा, और कुछ तो लेहन नाई हो? काऊ और ले, खेतवा में और काऊ मिलत बाटई? अरे बथुआ थुआ नाई रे, हाँ? तो खोट के धरे है, बथुआ खोटे है, आलू के फुनगी खोटे है, मेथी बाटे, मटर के फुनगी कुल बाटे, तब चना उना के फुनगी। चला ठीक है, जान दो, ई सीजन चलता है, ई बथुआ तू साग खाए में बहुत अच्छा लागत हमहू के। अच्छा लागत है, बनवे के कह दे तब केहू ना पूरा ये बनाई दे, हम खाई ले। अरे तो का बा, तो अब तू बनाबू तो हमसे खाबे करब। ना, एको दिन तू से बनाई के ना खिया, ठंडी में हम चली अटक कमारी, बुढ़ऊ बहुत खवासा रहत हन। ये का ना सोची कि नून भात जवन पाई खाई ले। देख। निक निक आइटम हेरी हूँ। बाबू के देखा, ई कुल मन कहा तो ज्यादा खाए साग हो जानता हूँ, काहे कि उनकर खून बहुत कम हो जात है ना, काक दाएं, तब वो ऐसी खून वून बढ़त है। एक आध बोतल ले जाओ तो चढ़ाई देता, काहे तोहरे बाबू को हाथी होई जाए। अरे पैसे ना, तू जानता ही नहीं हो, ई खाई ना, खुदे खून बाढ़े। खून नाहीं कहता, कुल बाढ़त है, खाए के बहाना है। हाँ, जाए नु तड़का उड़का देख बनाओ, बढ़िया से बनाओ, जौन महकाई। आवाला बनाई दे, तू चाप लिए। हम तो खाबे करब, बाबू खा देन, महू खाबे, परचा महू खून उन के जौन कमी ना हो कब। जाए दे, एक तो ठंडी पाला में हिम्मत नाहीं कहत साग भात बनवे के, लेकिन बुढ़ऊ ना उबिवाई डारे हैं, ई मना कहते इनका ना वही में जहर दे दे। अरे रच बनवे के तीन चार जने तो का उबिवाई डाले हैं। और का उबिवाई ना डाले हैं ना? जब देखा ठंडी जैसे चालू भ ठंडी वैसे साग, वैसे साग, जोन्हरी के रोटी, मकई के रोटी, मकई कहता ही, बजरा के रोटी। अरे कुल ठंडी उंडी में खाए में बहुत सेहत सही रहत है, ठीक है कि नहीं? जा बनवा बढ़िया से। बेसने के रोटी, बेसनवा ले है आया, दू चार कुंटल ले आओ, दे दे, तो आ गई। चला लकड़ी चीर देत गए, अब ये ठंडी भर ताप ये है। यह देखा, ई तापे में बहुत मजा दे, सुखान सुखान बा, लप पर धई लेना, धरत ना ठंडी। हे बुढ़ऊ, हम जाते हैं अपने नैहरे। का करई? हमार बाबू बीमार है ना, ना देखो जात है। बाबू ना, माई बेराम है, झूठे तोहार रोज बेराम है, भई रहत माई बाबू। झूठे नहीं कहता ही, जब तू जात है रोज घूमे तब ना। कैसे जान गयो तोहार बाबू बेराम है? फोन कह रहे हैं बाबू। झूठा ही फोन करके बुलाए होई ही। हाँ, झूठे बुलाए होई तब। अब हियाँ भराई देवा, भराई उराई गेहूं का आवत बाटे, लखत है हमार बिटिया चली आवे, को भराई उराई न परे खेत ओत। बस एक जा कोई दाद केस बोलत बा। बोलत बा तो तू जात हो, तोका बोलावत कहा जा जिन। अच्छा। हाँ, देखो तोका बदे भैंस चोकरत है, इन्हन कहत है जा जिन, तू ही रहा, निक लागत हूँ। हमका पढ़ावत आ, हम जाते हमने नैहरे। अब वहाँ जाबू नैहरे, जाए के नाई ने। 2-3 साल बाद आउब। 2-3 साल बाद आउबू, तो आउबे जिन की हुई रहू। नमस्ते, जात ही, नमस्ते। हाँ, जा। नमस्ते करता ही। ई जब लगा झूठ बोलत बा, काम धाम समय आए ना, अब कोनो काम न करे के पड़े, निकल ले जाए, नैहरे मजा करी हुई। बाबू नमस्ते। जिए निके रहा का बिटिया? ऐसे आ गए। अरे ठंडी पाला में कहाँ चली आओ तू, रही हो तू घरे अपने पड़ी रह तू। अरे हमरे हूँ गरमत रहा, हियाँ आई ठंडी ले। अच्छा, वहाँ गरमत रहा है? हाँ। चला ठीक बाटे, आई गए हो, बढ़िया केहू, ठंडी पाला में आई गई हो। काउ खाबू तू? हम आलू पूड़ी खाब। चला ठीक बाटे, आलू पूड़ी ना तोहरे भौजी से कह देते बनाए देइहें, नाहीं जा कहे बनाए देइहें, खाब रहा कुछ दिन जानता हूँ। अच्छा बाबू, भौजी काम नाहीं करतेन का? करत हैं नहीं, काम करिहे काहे न? हुआ रहे है ना, हमार बूढ़ा हमका आलू पूड़ी बना खियौता नाहीं रहा, ये विधि हम हियाँ चल गया है। अरे वो कंजूस है, का खियाए? अच्छा ठीक, जात ही भौजी देखत ही। हाँ, जा कह दे बनाई देइहें, ठीक बा, खाए लो। हाँ। ए बुढ़वा से ना हम उबियाई गई बाटी है। पनीर उनीर नाय मंगा, बुढ़ऊ के मंगाई दे, खाई होई। ये घास मुरई खात आए हैं, गोरू भयन भैंसिया। नमस्ते भौजी। हाँ, निके रहा तू खलियानिया, वो ठंडिया में जौन चली आऊ है। हाँ, खलियाने तो और का करे? हाँ, सोचत रहू वही बनवई के परे सास ससुर के ठंडी पाला में तेसी अच्छा चली नैहरे चापी बना बना ना। नाही, हमरे बदे आलू पूड़ी बनत, बाबू कहन हम आलू पूड़ी खाई आई, समझ गऊ? आलू पूड़ी नाही तो का कचौड़ी दे देब, खाई लेबू। आई यहू है, नोखल नाही लगन, चला बनावा, आपन उही कचौड़ी खा। ना बनाउब, समझ गऊ? काहे के ना बनाबू? उहू खट के आई, उ खटी। अच्छा, जाए घरे दुआरे रहा, यही नहीं आई। हम बनाई बनाई के ना देब, केहू को ना चपाउब, जानू कि नहीं आई। हम बताई देते ही, हम नौकर ना हो, नौकरानी ना होई। बुढ़ऊ एक एक आइटम मांगत रही हमेशा, एक ना कहीं होटल पर से खाना पीना मंगाई ले, का परेशान करी पतोहू के। हाँ, पैसा दी ना, जौन होटल पर से मंगाई ले ही ने। ज्यादा बोलू तो ई हंसिया लाई मुड़िया ऐसे रेत ले। जानू जौन आई हो पहुँचते मान हमका फरमाइश दे दू, कचौड़ी बनाई दे, ही दे दे। बने जल्दी से लाओ, समझ गए, कोयले माई। हे देखा, ज्यादा बोले तो कहाँ जात हूँ? हम जाते हैं अपने बाबू के लगे, समझ गयो? हाँ, जा बाबू के लगे कहि दे, वही चलो हम जाए बनाई तोका निक निक आइटम दे, हम बनाउब ना। जाए बनाई खाई। कैसे ना बनउबू, कोयले माई करे। चिल्लाओ जिन, कहा था हंसिया ला मुड़िया उतार ले, बताए देते हैं ना, जा अपने बाप कह दे बनवाए, ना तू ही जा बनवा कचौड़ी, हम बनाउब ना। जवन है साग ओग देते तोहरे बाप के ना, ना तिहो न देब हम। जल्दी से बना के लाओ, समझ गयो? आवाला दी नहीं, जहर दे देब डाइक ना, वही में खाई लेबू, मर जात जाऊ तू सही। वाह रे ठंडी। अब देखा, अब कब बनाई देत हिन सब पूड़ी कचौड़ी। बाबू हो। का हुआ है? भौजी कहत हइन हम ना बनाउब। कैसे ना बनाई है? कहत हइन हम ना बनाउब, जा अपने घरे में बनाई खा। अब आहे जाए खइहैं घरे, बिटिया हमार आई बाटे है, तो इनका जवन आई है, कहत हइन ना बनाउब। अब हाँ इनका बताउब हम, जाए पीटे लागब, सही होइ जइहैं। और हम का इहो कह रहन, तोहरे घर दुआर ना चली जाओ तुम उठाई के। इनकरे बाबू घर आई है, बनवा के धरे हैं, है जवन बोलत हइन ही। का बहिनी, आई गयो? हाँ, आई गए। कब आऊ है? कब भैया आए हैं? तार भौजी हमका बनाए कुछ पूछता नहीं है, हम कहे आलू पूड़ी बनाए तो कहता है हम ना बनाउब। अरे बहिनी, तू टेंशन जिन ले, हमरे भौजी जानता हू, एक एक आइटम बनाई तो खूब खियइहीं बनाई बनाई। खूब खियइहीं, देखत है हमका थोबड़ावे देख के कोइले माई के खूब बनाई। अब कहाँ तक घूमत है? अरे घरे तपता तापे उनकर ही है। ते घरे अपने तपता नाई बरा बाटे, आन आन खिए जात हा, तापत हा तू। अरे बाबू जानता है, ये चीज अपने ही कम लागत है ना, उनकर समझ लो, एमे उथा जलाए रहत है, एमे हुआर से बरत रहत है वो। ते जा जंगले से लकड़ी काटे हो तो हो बारे रहा। जंगले में हम काटे जा, बताओ तो हूँ बाबू यार, इस बात बोलबा जैसे ऊ। कामे धंधा चेत नाई बाटे, घूमत है, घुमरी हो। घूमत ना यही। और बहिनी ठीक है हो? हाँ, ठीक है। का लेके आओ, छेना उना लेके आओ कि ना, जलेबी लेके आए हो? पेड़ा लेके आई, खाबा? हाँ, पेड़वा खाए, लेकिन एक दू खाए ले बस। खाए में तेज बाटा है, कामे धंधा के नाई। पेड़ा है ससुर खाए। आए बाबू, तू रसगुल्ला खा, हम पेड़ा नहीं खाए सकित। जा लकड़ी चीरे आओ तो हमहू जड़ात बाटे ही तापी। पेड़ा खाई, बड़का पेड़ा खाए वाला भाहन है। चला ठीक है बाबू, हम लकड़ी चीर देब तहार। हाँ, जा चीरे आओ जा। हाँ। चला बिटिया, अब्बे बनाई कैसे ना? हाँ, चला। हाँ। देख लिया। चला। जब तक माई के लगे फोन लगाउब, तब इनका बताई थे। बुढ़ऊ जौन उबिगवाए लेने हैं एकदम ऐसे ना। जात घंटी। हेलो, हाँ माई, का भले अही हम, जस भले उस भगवान ही जानत है। बुढ़वा एकदम सुबिगवाए लीन बाटे। बुढ़वा के ना एक हाथ के जीभे भा बाटे, एक एक हुकुम डलाए बाटे, खेई लेहे आवा, हो लेहे आवा, एकदम जियरा कचाई गे बाटे। काउ करी? उही में अपन बिटियो बोलाए लेहे बाटई। उहो निक निक आइटम कचौड़ी बनाई दे, हे बनाई, पनीर बनाई, पूड़ी बनाई दे, कुल आइटम, आइटम ही मांगत है। एक ठंडी में ना हम सिकुड़ जाते, एकदम चुचुक जात ही है कामे काजे मारी। कवन उपाय बतावत आहू है भगावे के? जुलाब के गोली एक एक हम डालब खनवा में, तब का होए अगर डाल देब जुलाब गोली? बहुत सही माई बतावत आहू हा। अब उहे करबै करब, जुलाब गोली डाल देब ना, दिन भर दौड़त रही, दिन भर दौड़त रही, आइटम खाब बंदई होइ जाए उनकर। भले बताई देत हूँ, उनकर बिटिये भागो जइहीं। सही कहत हूँ माई, अब उहे हम नुस्खा अपनाउब, रुका। ला बिट्टी, चाहिए पी ले। रोज चाहिए नहीं पूछत रही, आज कैसे चाहिए पूछ लेस, लागत दाल में कुछ काला बा। किस काला नीला करता हूँ? नाही, है कलम ही पढ़त रहा है, हम चाय ना पियब, हम चाय ना पीती। अरे आज के पी ले, रोज पियत रहो के साँझ ना पियत हो। आज हमार मन ना कहती, विधि हम ना पीती। ला पी ले। अरे कैसे तना हमका बोलवावत हो, हम ना पियब। पी ले तू कन थोड़ा। कहता हट के चली जा, हम ना पियब तब। किस रोबात हो बहिनी, इनका चाहे पूछो तो हमें रोबात है। का भा बिटिया? हे बाबू, ए रोज चाहिए ना पूछत रहे, आज कैसे चाहिए पूछ लिहिन। अरे जब बिटिया चाय ना पिए तो का पूछत हो जबरी? अच्छा देत ना रहे, रोज पियत रहिन है। ठीक बा, लावा तो हम पी ले, लावा। हाँ, पी ले तू ही। केस कड़वा एस लागत है चाहिए? का में निमिक तेल डाले है का? बोलत हा, चीनी डारे रहे हा, चाह पत्ती ज्यादा होइ गई बा। तो चाय पत्ती देख के डावा करा, इतना पैसा ना अफराज भा बाटे है। हाँ, पी ले। चला ठीक बाटे, जा खाना ना बनावा। हाँ, जात है बनाई। जाई देखिया, इनके बाबू बेराम हैं, झूठे बहाना करत हिन। अगर बहाना करत होई तो बताओ, बहुत नखड़ा कइ के भाग भाग जात ही नहीं। ये देख ले, बहुत बेराम है, झूठै कहा, सही कहत बा। पालागी बाबू। खुश रहा, खुश रहा। बैठे, बैठे। और बतावा, हाल चाल ठीक बा? और सब ठीक है। का बाबू, तू ठंडिया में चला, ठंडी पाला, बहिनी भले हैं? भले ना, वो कहिन है कि हमरे बाबू बेराम हैं, तब हमारे देखे, हम कहे देख ले, सही में बेराम हैं, झूठे बेराम हैं। बाबू बीमार हैं? वही तो कहत रही। बाबू तो हमारे में चका फेट टनमन हैं, मैं घोड़ा के ना दौड़त हैं। दौड़त हैं? हाँ, और का? तो बहाना मार के आई यही में से। कहिन कि हमरे बाबू बहुत बेराम हैं, हम कहे झूठ बोलत हऊ, कहीं ना फोन आए रहा। अरे वो झूठ बोलत है, वो बहुत झूठ बोल, झूठनी है वो। ई कौन सहूर है, झूठ झूठ बोल बोल आवे ना, इहरे भाग भाग। हाँ, अरे तुहूँ ठंडी पाला में चला, यहाँ ठंडी ठंडी लग जाए उघाओ। आए हम कहे अब समधियन बेराम हैं, देख ले। कहे बुढ़ऊ, अब तोहका हर के रहने ठंडी में जिनिया है, मरबा तब पता चले। देख ले का, कहाँ तोर बाबू बेराम हैं? हाँ, बेराम तो हैं। बेराम हैं, चल हम देख ले कहाँ बेराम हैं। अरे। आओ ही रसोइया में हैं, जा देख ला। रसोइया? ए पगली, कहाँ बाबू बीमार हैं रे? अहेन चुप रहा, अहेन बीमार। अरे बाबू जानता है, बहुत झूठ बोलता है। अरे चुप रहता ना, वही मढ़ई में लड़ा है तो बाबू अबेन बोखरो भा हताऊ। आए तो भाई बुखार हो कितना जल्दी? और का? ठंडी में है, पुरनिया ओदरा होई, चुप मार के बेराम है, झूठ बोलता हूँ। बेराम है, हमरे बाबू गोड़वा हथवा कुल पिरात, उठिन नहीं पावत हन हो। हम चलता ही देखब बहिने। तू जा देख रहा हूँ। हम चलता ही देखी, चलता ही अरे इतना देखी। झूठ बोल जा पागल। अरे झूठ नहीं बोले भाई, तू चुप रहा ना, दगड़ा हुआ बे मारो बोलती जाबा खतम चला जाबा। अच्छा जा बाबू देख जा, जा एक बात मान ले। जाता ही देखब, अगर ना बेराम होई तब तोसी पूछब। अच्छा चला जा, वही मड़ही में है ना। हाँ, हम जात ही, जात ही, पूछ के आई, देखी। बाबू देख ले। देख ले तो। जा तो जा। ठंडी लग का हमरे, सगवा यही खाए ले, ज्यादा लागत बाटे है, बथुआ थुआ नुकसान कइ देस। ससुरवा के सवेरे से तीन चार दाई दौड़ चुका ही है, फिर पेट गड़बड़ान बाटे है। अब वहीं के रिच का आराम मिला बाटे है। अरे ससुरवा फिर ही तो गुड़गुड़ाए लाग। हे प्रभु, जना ही घरे बगले सरसई बोए बाटी, नाहीं त कहाँ जाए ठंडी पाला में। अब वहीं कुछ राहत मिला बाटे है। अरे ससुरवा फिर तो गुड़गुड़ाए लाग, लागत है धोतिये में ना होइ जाए का। अरे, हे भगवान, ठंडी पाला में ससुर कहीं पेटव सेट खराब होइ जात है ये। अब वहीं कुछ राहत मिला बा। का हो? का हो समधी, आओ बैठे। जय राम। जय राम जी की। कब तू आया है? आए तू तो कहाँ बेराम बहुत तगड़ होइ गया है। बेराम का वही है, हम तो एकदम ठीके रहे। आज सवेरे से थोड़ा पेट गड़बड़ भा हमार। अरे तो आज सवेरवा गड़बड़ा, 3 दिन पहिले तोहार बिटियो हमसे कहा है कि हमरे बाबू तबीयत खराब बा, हम जाब नैहरे, चली आए भाग के। ओ तो हमसे कहा है, तोहार देखे के मन कहे, सोचे चली आए रहे, घूमे टहरे। हमसे तो कहा है, फोन आए रहा, बहुत बेराम है। अरे बीमार उमार ना रहे, एकदम चकाफेट रहे, खात पियत ही है। आज सवेरे से पेट गड़बड़ान बाटे, लागत ठंडी लग गई। तो आज गड़बड़ान तो बिलार यह है का, पहले से जान के बेराम होई है। का बाबू, जोन्हरिया के रोटी सगवा न खाबा? अरे का खाबा, कुछ मिलात ना रे खाना में, हमार पेट गड़बड़ाए के बाटे है। का बाबू, एक्स्ट्रा दिमाग लगावता, हम कुछ मिलाए ना आए रहे, सगवा ते हाई, सगवा रोटी दे थे तोका खाए के। सगवा रोटी लागत नुकसान कर दे हमरे। का बाबू? या देखन से पूछा, ये कहिन हमार बाबू बेराम हैं, वहीं से भाग चली आइन, हम अकेले ही बनवत खात ही। करे तो इनसे कह रहे हम बीमार रही है। बाबू, तू तो सही में बीमार गया है, ये। अरे तो आज हम बीमार भाई, आज हमार पेट गड़बड़ान बाटे है। का बाबू, तू ठंडिये पलवा में चला आया, तू बीमार हो जाबा तब का हम कहे देख ले, समधियन बेराम हैं, हारे गाड़े न पहुँचत कहीं अउबो नु कहीं देखऊ। चला ठीक है, अच्छा किहे जौन इनका देखे चला, वैसे बिटिया का, पतोह को अपने लिया जाए। हे, तहरे मुड़े के बोझ हट जाए जब हम चली जाम ना। हाँ, तो और का, हल्का थोई जाए जौन भारी भा। हाँ, कल मैं करेठ में बोलत जिन। हे। बोले यस तुहू बोलू जिन। बिटिया हमार आई बाटे, तोहका तकलीफ होत है? तकलीफ ना है, ठंडी पाला में आई है, अपने घरे दुआरे रह चाहे आई है, ओढ़ना और का? वैसे कम हो जात है। चला हमरे हियाँ अब रहा, खाना फाना बनाई, हम अकेले बनाऊ खाब। नहीं तो अब होत है, ऐसा है, चला है ठंडिया में। तो हइन कहू हमार बाबू बेराम हन, तो आए देख ले, हम कहे, "ए, बेराम ही नहीं आए रहन, आज बेराम हन बतावत हन।" सुना बिटिया, जानता हूँ, अब जात हन, चली जा साथे, अकेले काऊ करिहे ठंडी पाला में। नहीं बाबू, 2 महीना और रहब, तू तो आज बीमार भय ना। अरे या तो हूँ बीमार हो जा। हम नाही दवाई सुई ले लेबै, ठंडी पाला में रहा जी नहीं है, ठीक बा, बीमार आराम होबू। पैसे कौड़ी नाहीं बाटे दवाई सुई करावे के। अब उहाँ रहबू ते कराए देइहैं अपन। यही के नाते इनका हरकित साग रोटी जिन खा, दाल चावल खा, नाही साग जोन्हरी के रोटी, बजड़ा के रोटी हमें लाइके दे। सगवई नुकसान केस का हमरे? नाही, साग हम रोज खाइत, ना नुकसान करत। और तू जब एक पौआ लेके बैठी रहा, तू खाना तब ना अजमाव तू। नहीं, तू हिन बना के देता हूँ एक पौआ ना, खाता ही भाई। यहीं रहबू त लड़बू, चला। हाँ, चला, समझ गया। चला, चल जाए, सब अपन बनवाई खाए। चला, वही बनवा खाई है। हाँ बाबू, इनका लिया जाओ, ही खूब खटाया ना। हाँ, खूब खटाया। तू हियाँ खटता ना है, हमका हुआँ जाई खटावे। नहीं, तू बना के देता हूँ बाबू, एक काम नहीं करतीन। जब साई बाटीन है, सिर्फ एक थरिया खात हैं, ये खात हैं, वो खात हैं। अरे, हम खाई नहीं है। तहिन नजरिया है, तब हमारा पेट गड़बड़ा ना सवेरे से। हाँ, हम कहाँ से बंगाल से गए रहे, सीख के आए रहे ना, नजर टोना। बुढ़ऊ ज्यादा बोला जिन। अउ कैसे बीमार थोड़ी न होत इतना जल्दी। जा यार, पुरनिये बेराम होत रहत हन, कुछ खाए होबे, अड्ड बड्ड होई होए। नहीं, ये सगवा ज्यादा सिथिया हवा, जवन सिथलरिया नाहीं परत है सगवा अपना, हाँ। उहे देत ही, उहे खात है, उहे नुकसान कइ दिहे बाटे इनकरे, ज्यादा अपच। चला, सही होइ जाए। अब साग भात ना खाबे हम, वो खाली दाल चावल बनावा करा, और जाके जोन्हरी के रोटिये नुकसान कइ दिहे बा। हाँ। हाँ। तो ओका रहत खाए की। बाबू, अब हम जात ही। हाँ, जा, चला। जा लिया, ठीक बाटे, जा, जय राम जी की। चला, जय राम, आवा। हाँ। जा। जा, वो दाल भात बनावा, अब साग ना खाब, ठीक बा? हाँ, ठंडी बेर उहे दाल चावल खा, तोहर पेट कभू न पिराई। हाँ, जा, जा। हाँ। हमें तो यही कौनो चाल लागत है, ये चाहिए, हम कुछ मिला के ना दे दे रही सबेरवा का। बिटियो हमरे दे, बिटियो ना पिए, हम पी लिए है। होए, इनका देखा, बाद में बताओ हम, कैसे आराम हो जाए, दवाई ले ले, दो खुराक सही हो जाए।